हे बहिनी। बहिनी हो, बाय नाई केहू घरे जाने बहिनी, सब गहई नेवता। हाँ बहिनी, आज मौसी खिया जवन बा तेलुआई हुए बहिनी, बरात आए बिहान नाई परहूँ का, या तेलुआई आए बिहान भतुआन, बिहान बरात आए, मने परहूँ बहिनी बरात आए। त बहिनी बूढ़ा उढ़ा हमरे गए हैं वहीं, हमरे नंदी गए हैं, ललकी दखिनाही सब वहीं गए हैं बहिनी। ए बहिनी अकेले है, ये बढ़िया नीके नीके बनाई बनाई खाती है, खूब मजे से गांठती है। ए यह देखा बहिनी, ए यह तिनचिक बहिनी पकौड़ी छानी ले है पनीरी के, बढ़िया निच्छई दूधे वाली चाह बनाए है बहिनी, बढ़िया अदरक इलायची डारी के। हे ई लखा बहिनी, हे ई, एक कराही रसगुल्ला बनावती है बहिनी, कराही रसगुल्ला। अरे बहिनी हुए 2-4 किलो। अरे बहिनी, जान लिया हमार मजा ही मजा बा यही सैती। कुली घर आपन जाए बहिनी, नेवता मा नेवता खाए, हम बढ़िया नीक नीक बनाई बनाई गांठी बढ़िया मजे से अकेले। हमार जान लिया मजा बा बहिनी, मजा। मनसेधु बहिनी हमार कमाता है बढ़िया सऊदिया, रुपया बढ़िया कमाता है, हुआँ से बढ़िया खरखरउआ नोट भेजे रहे बहिनी, हम ये बढ़िया मजे से खाई। नीक नीक बनाई बनाई। वैसे तो बहिनी हमहू जवैया रहे बियाहवा मा मौसी खिया, मुला बूढ़ा हमरे कहीं सब जनी चली जाबू कुली घरे, त घरा के रहे, हैं? त बूढ़ा कहीं कि हमरे सब जाती है, आपन तेलुआई भतुआन करब, तू घरे रहा, जौने दिन बरात आए वही दिन चली आयु। त बहिनी हमहू कहा चला ठीक बाय, अब बहिनी भले न बाय, कुली घरे नेवता मा है, अकेले घरे है, नीक नीक बनाई बनाई खाई। बढ़िया बा को बहिनी। अरे पटना जइबू कि दिल्ली जइबू हो, पटना जइबू कि दिल्ली जइबू, कि जइबू खैरुल्ला में हो, काहे जलेबी क तरसेलू बहिनी हो, काहे जलेबी क तरसेलू बहिनी, बड़ा मजा रसगुल्ला में। हो काहे जलेबी क तरसेलू बहिनी, बड़ा मजा रसगुल्ला में। हो काहे जलेबी क तरसेलू बहिनी, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे मोरी बहिनी, केकर फोन आइगा दादा? Hello, hello, hello. जरा ही जाए बहिनी, केहू बोलता ही नाई ना। बहिनी, नेटवर्कवा नाई रहत है। यहाँ नहीं के नेटवर्कवा नाई रहत बहिनी, तो आवाजिया नाई आवत है, बतिया नाई होई पावत ढंग से। हेलो। हेलो, हाँ, मोटकी। हाँ, झिनकुआ के बापा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बताओ झिनकुआ के माई, हाल चाल कैसे बाई घरे के? अरे के हाल चाल सब बढ़िया बाई, तू बतावा कैसा है? ओ भले हई। और तबियत ठीक बा मोटकी तुअर? हाँ, हाँ, हमार तबियत ठीक बा। माई हमारी भले बाई? हाँ, भले हई। अरे, यही सैती नेवता खाती है तहार माई। नेवता? और का? साइत खूब नेवता खाती है। अरे, कैसे नेवता रे मोटकी? अरे, भुलाई गया झिनकुआ के बापा, मौसी खिया बियाहवा नाई ना, मौसी के बिटियावा कई। ए, हाँ, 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 चंपा कलिया के बरातिया कहिया आए, आज आए का? अरे नाही, आज त तेलुआई आए, आज तेलुआई आए, बिहान भतुआन आए, परहुँ आए बरातिया। अच्छा, अच्छा, हम जानी आज आए, तब तू नाई गयू मौसी खिया? तहार माई हमका लई जाए तब न जाबे। खरे मोटकी, हमार माई का करे तही का मिनहा करे, वो मौसी खिया जाए का। अरे हाँ, तहारी माई ना मिनहा करिहैं, ओका त हमहू जानती हई, मुला काव करे जाई? अरे का भवा मोटकी, मौसी खिया बियाह बाटे तो जाबे न करबी? ए मौसी खिया तोहरे बियाह बाई, जाई हुआँ हम आपन सकल देखावे? ना तो गोड़े में हमरे पायल बाय, ना हाथे में चूड़िया बाटे, ना तो काने का बाला बाय, ना तो माथ बिंदिया बाय, ना नाके का झुलनी बाटे। काव जाबे हुआँ आपन मुँह देखावे जाबे मंगतिनियन की नहीं? अरे मोटकी, अबहीं तो परसलिया बियाहवा रहा तोरे भतीजवा के, त फिर खरीदे रहे जाए के सोनारक दुकनिया पे गहनवा, पायल बनवाए रही हूँ, काने के बाला लेहे रही हूँ, कुली त रहे रहू मोटकव, का होई गवा? कलाह के गहना बनवाए रहू मोटकव, और कहतिया हमरे कुछ हइये नाई ना। हाँ, हाँ, उहे जवन 40 साल पहिले रहे रहे हैं, उहे जाई पुरान पुरान पहिर के, उहे पुराने डिजाइन के, हैं? हुआँ बढ़िया हाई फाई बियाह हुआ त बाटे, सब अइहैं दूरी दूरी के में मनई, हाई फाई पहिर पहिर अइहैं सब महंगा महंगा। आ हम उहे पुराने जमाना वाला पहिर के जाई हुआँ, 40 साल पहिले जवन लेहे रहे पुरान पुरान, पुरानी डिजाइन के। रह दिया, वैसे भले हम जाबे न करबे, जाने कि नाई, कोनो जरूरी नाई ना। हुआँ हम आपन बेइज्जती करवावे ना जाबे, रह दिया। रे मोटकी, अरे 4 साल मा डिजाइनिया पुरान होइ गए। जा मोटकी, का बताई। हे लखा, तू हमका कुछ ना बतावा, जाने कि नाहीं? अब कल्ले में फोन धरा, हम तुमसे बतलाबा ना, और ना हम बियाहवे में जाबे, जाने? हे बहिनी, सब बढ़िया बढ़िया नया नया डिजाइन का पहिर के आई है, हम जाब हुआँ पुराने डिजाइन का पहिर के, यहाँ नहीं के। हेलो, हेलो, हेलो मोटकी, अरे बोल मोटकी। बोलब ना टोलब, यहाँ नहीं के। Hello, hello. हे बहिनी हे, बढ़िया एक्टिंग करत ही कहो बहिनी। हाँ बहिनी हाँ, ऐसे इनका फुसलाई, त अब्बा इनसे कही कि हमरे खाता पैसा लगावा, त बहिनी पैसा भेजे, त जाई बढ़िया बढ़िया सामान बहिनी गहना खरीदब। तब जा बहिनी बढ़िया पहिर के बियाहे मा। हाँ, ऐसा ऐसा गहना लिया बहिनी, ताकि सब हमही का देखैं। हाँ, दुल्हनिया से ज्यादा हमही का लखैं सब। हेलो, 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 अरे बोलती काहे ना रे मोटकी, झिनकुआ के माई? का भाई, का बोली? अरे मोटकी, काहे गुस्साती है? अच्छा ठीक है भाई, कौनो बात ही नाहीं ना, उ जवन गहना पुरान होइ गवा बा, वका रहा दे पहिरे का। आ पैसा हम खाता तोरे लगावत है, दौड़ा अपन जाए के, आ बढ़िया सामान लइ ले, जवन तहिका लिए के हुए। अब बढ़िया खुशी मना के चली जाए मौसी खिया बियाहे मा, नहीं तो मौसी हमार रिसियाई जाए, जानियो। मौसी हमारी हमका बहुत मानत है। अब हम नाय पहुँच पावत है, हम बहिरे है, सऊदिया है, परदेस है, त कम से कम हमार मेहररुआ तो पहुँची रहे। बोले वाला काम ना करा, और जा, जाए के अपन जवन खरीदे को खरीद लिया, पैसा हम लगा दिया था, आ चली जाए बियाहे मा। अच्छा ठीक बा झिनकू के बापा। हाँ, आ पैसा जवन बा 2 लाख लगाया कम से कम, काहे से कि गहना वहना बहुत महंग होइ गवा बाटे। आ 50-60 हजार के त कनवा के झुमकिए होइ जाए, आ पाउजिया लेबै, आ मांग टीका लेबै, गटई महकई लेबै, कुल लियइन का बाय, आ 2-2.5 लाख लगाई दिहा। अच्छा ठीक बा मोटकी, ठीक बा। मुला माई का ई बात पता नाहीं चले के चाही, नाहीं त माई गुस्साए। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। यदि अब हमारी अम्मा दिही ही और का। हाँ, ठीक बा मोटकी, फोनवा धर, पैसा लगाई दिया था हम तोरे खाता पर। अच्छा, अच्छा, झिनकू के बापा, नमस्ते। अब बढ़िया बा बहिनी। अरे बहिनी, हमरे झिनकू के बापा हमें बहुत मानत है, हाँ। बहिनी, अपने भौजी के फोन कइके बलाइली, चली आवे हमारी भौजी। अब बहिनी जाई के सोनरक दुकानिया पर बढ़िया बढ़िया सामान गहना अपनी ताई गढ़ुआइली। तब बहिनी बढ़िया पहिर के जाब बियाहे में, हाँ। अरे नौकर होंगे, चाकर होंगे, बैंक में अपने लॉकर होंगे। नौकर होंगे, चाकर होंगे, बैंक में अपने लॉकर होंगे। पहनूंगी लंदन की साड़ी, पहनूंगी लंदन की साड़ी। हो मुझे पैसा मिला पिया, ऐसा मिला, अब लूंगी मैं बंगला गाड़ी। मुझे पैसा मिला पिया, ऐसा मिला, अब खरीदूंगी बंगला गाड़ी। अब के के फोन आइगा दादा? हेलो, हेलो, हाँ, के हुआ बोलत यहाँ? कहाँ से बोलत यहाँ? अरे मोटकऊ, हम हुआई, हम। अरे बूढ़ा, बूढ़ा। हाँ मोटकऊ, आवाजिया नाहीं चीन्ह पावत यहाँ? अरे अम्मा, नाही, आवाजिया चीन्हती है अम्मा, आवाजिया नाहीं आवत रहा ठीक से ना, नेटवर्कवा नाहीं रहा, यही से नाहीं जानी पायो। और अम्मा, चाह वाह पीऊ कि नाहीं अबहीं? चाह वाह पी ली हम। भैंसिया लागी मोटकी कि नाहीं? अरे अम्मा, भैंसिया तो लगावत रहे अम्मा, भैंसिया कूद गई, लाग नाहीं, 1 लीटर दूध नाहीं देहे बाय। का रे मोटकी, कैसे लागी नाहीं, कूद गई कैसे? गोड़वा छाने नाहीं रहे का भैंसिया का? छाने तो रहे अम्मा भैंसिया का, दोनों नाहीं चारों गोड़वा बांधे रहे अम्मा रसरिया से, मुला लागी नाहीं का जानी कवन मेर। गोड़वा पटर पटर पटके, पुछिया लाए खप खप मारे हमरे पिठिया पे अम्मा। राम दे कहती है 1-2 घंटा लाग गवा वही मा। आ यहाँ एक गिलास दूध मिला। तोरा मेहनत मशक्कत करे के बाद एक गिलास दूध गारी पायो। क्या मोटकऊ, तब तो दुधारो लौटि गवा हुआ है आज। त का करे बूढ़ा, जब भैंसिया ही नाहीं लागी त दुधारवा लौटि न जाए त का करे? मने एक दिन कइ 4 लीटर दूध घाटा करवाई दिहो, 200 का। अरे त का करी अम्मा, का करे जाए के बैठी है मौसी खिया, ना गई होतिउ, आपन लगौतिउ, 200 रुपया घाटा ना हुअत। ए बहिनी, रिसी लागत है हमरे बूढ़ा के ऊपर। देखत यह अपना जाए के हुआँ बैठी है मौसी खिया। हम चली भैंस लगाई, गाय लगाई, गोरू बछरू, और खेते बाड़ी टहली, घरे का टहली, कुल हमही देखी। आ तने पर हमही का चारी बात सुनावती हैं। हेलो मोटकी, हेलो। हाँ, का बाय? अरे का बाय, का कुछ नाहीं। अब बिहान तू ना लगायु भैंस, बिहान हम भिनौखवा चली आउब। गनुआ से कहि दिया गड़िया से लाइ के छोड़ि जाए, अब भैंसिया वैंसिया हम लगाइ दिया, वही लागे फिर चली आउब। नाहीं तोहरे भरोसा रहबे, त फिर जान लिया, अक्का दूध ना मिल पाए। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, चली आउब, आपन भैंसिया लगाइ के चली जाउब भिनौखवा, और का? अच्छा ठीक बा, फोनवा धरत हई हम। हाँ, धरा। देखियो बहिनी, बूढ़ा हुआँ माने मौसी खिया हई बहिनी, रिश्तेदारी में हई, घरे नाई हई, तौने बहिनी हमका चार बात फोने पे सुनाई दिही हैं। घरे तो रहत ही बहिनी, घरे हम चौं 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 लगाए रहत ही, चार गारी हरदम सुनौबे करत ही, और रिश्तेदारी में गए हैं तब उनके रहाई सिनाई ना, वहू से फोन लगाई के बहिनी हमका हड़कावत ही है। देखियो बहिनी, अक्का नाई हाली चाली नाई पूछी, बस फोन उठौते भरे में मोटकी मोटकी ई नाई तो ऊ नाई, सब सुनावे लागी। अब ऐसे तो बहिनी, बूढ़ा हमरे डारी डारी हई तो हम पात पात हई है बहिनी। भैंसिया तो हम लगाएन है बहिनी, एक बाल्टी दूध गारे हई बड़की बाल्टिया से। आ झूठा बहिनी बूढ़ा से कहे कि भैंसिया नाई लाई। आ दुधारवा आए रहा बहिनी, हैया काटे दुधारवा कहन, भैंसिया लागी नाई आज, वो चला गल लौटी गवा। अब बहिनी एक बाल्टी दूध धरे है गारी के। बहिनी, अब बनाउब खीर, बनाउब खीर बहिनी। अहे बहिनी, तिनचेक पियरा बनवाई है, पियरा। वही दुधवा के। यही के ताई बहिनी गारी के धरे है दुधवा, दुधारवा के नाई दिहम। हे। दुधवा खौलाए के बहिनी धई दी, आपन संझवा के औटाए के बर्फिया बनाई लिहब रतिया में, पेड़वा बनाई लिहब रतिया में। हे, ताकि बूढ़ा भिनौखा आवे तो उनका पता ना चली पावे। धई लिया बहिनी अपने बक्सवा में बंद कई के। अहे बहिनी फोनवा लगाई दी, अपने भौजी बुलाई ली फोनवा कई के। हमार भौजी चली आवे। आ जाई बहिनी, चली जाई सोनारक दुकानिया पर गढ़ुआई लाई गहनवा। हैं, नहीं तो बिहान ना बहिनी परहु बरतिये आए, त का पहिरब? हेलो भौजी, हेलो। हाँ, नमस्ते भौजी, नमस्ते। और भले हौ भौजी? हाँ भौजी, हो, हमहू भले हई। हाँ, मामा भले हई? हाँ, गेदहरा भले है भौजी? चला बढ़िया बा, नीके चाही। यहू सब भले यहाँ, सब गवा यहाँ नेवते मौसी खिया। अच्छा ये भौजी, ये बड़ा जरूरी बात रहा था भाई, फोनवा लगाए भौजी। अरे भौजी, बस कौनो खास बात नाई रही भौजी, ये कहत रहन चली आउती भौजी, चलती वही बजरिया मा से खरीदवाए लउती हमरी ताई, एक गहना वहना लिए के बाटे, गोड़े के पाउजिया लिए के बाय, हार लिए के बाय, मांग टीका लिए के बाटे, कुलिहे लिए के बाटे, बियाह में जाए के बाय ना भौजी। हाँ, बिहान ना परहु हुए बियाहवा। अच्छा ठीक बा भौजी, ठीक बा। हाँ, उतैली आवा भौजी, उतैली। हाँ, काहे से आज बूढ़ा उढ़ा हई ना, आजे चली खरीद लाई। हाँ, हाँ। अच्छा ठीक बा भौजी, धरा हो, तैयार होई के हाली चली आयो। हाँ भौजी, हाँ। हाँ, हाँ भौजी, हाँ, ये 10 बजे वाले बस से चली आयो भौजी, हाँ। ठीक बा, धरत है फोन भौजी। चला बहिनी, फोन कई के अपने भौजी के बुलाए ली है, हमार बड़की भौजी चली आई है, आ बढ़िया सामान खरीदवाई दई है बहिनी गहना है, काहे से मैं जानत ही बहिनी कुली। अरे बहिनी, का टुकुर टुकुर लखत यहा? हाली से कमेंटवा कई के बतावा बहिनी, जमती है कि नाय? आई जान हरवा खरीदे है बहिनी, हरवा, हरवा हमरे ऊपर नीक लागत बा कि नाय बहिनी? हैं, माथ बिंदिया बहिनी बढ़िया बा, डिजाइनिया बढ़िया बा बहिनी, बतावा हाली हाल कमेंट कई के। देख के बतावा भौजी, जमत बाय? अरे दीदी, बहुत बढ़िया जमत बाटे। इहे सेटा कुल खरीद लिया दीदी, बढ़िया बढ़िया त बाटे। आ इहे पाउजबिया जवन ले हई हम, इहे पाउजबिया ले लिया, इहे बढ़िया डिजाइन बाय। ठीक बा भौजी, ठीक बा। त बहिनी इहे पसंद के हई हमार भौजी, इहे खरीद लियती है। इहे पहिर के जा बहिनी, बढ़िया झमका हुआ, सब ताकी अँखिया फैलाए फैलाए हमही का लखाई। अब बहिनी मजा आए। मोटकी, ए मोटकी। हाँ अम्मा, हाँ। अरे ला आओ मोटकी बल्टिया, ला आओ हाली से, भैंसिया लगाई। आई गए दुधारा। लावती है अम्मा, लावती है हाली से मांज के। बल्टिया नाही मांज के धरे रहत ही। देखत यह बहिनी, अब भैंस लगावे त जाती है बल्टी मांजे मोटकाओ। ए सहूर सीखे हैं खद गोबरी वाला। दैली लेके आवा मोटकाओ। आवती है अम्मा। अच्छा त ठीक बा दीदी, चलत है हम, बस आवे वाला हुए अब। ठीक बा भौजी, ठीक बा। हम तो कहत रहे भौजी, एक आध रोज रहते तो जाती हो। नाही दीदी, कलिहाँ आयो, कलिहाँ रतिया भरा है, आज दिना भरा है। अब संझवा के दुनिया जाई घर पहुँची, नहीं तो जानबे करत हूँ। घरे केहू करे वाला नाही ना, हम ही हई। देखी गई बाई नइहरे, अम्मा का तबीयत खराब रहत है, जानबे करत हूँ। ठीक बा भौजी, ठीक बा, जा घरे अपन देखा, अम्मा का तबीयत नाही ठीक बा तो। चले थे दीदी, तो नहीं तो, हाँ, नहीं बस छूटी जाए तो आ जाए यहीं रुके पड़े। अरे मोरी मैया रे मैया, यहू नाई ना, यहू डिब्बा में नाई ना हमार गहनवा। अरे मोरी माई रे माई, यहू अलमारिया में नाई देखात बाई। ए, यहू खनवा में नाई देखात बाटै, यहू खनवा में नाई ना, उ लकड़वा में नाई ना, हम कछु नाई ना। अरे मोरी मैया रे मैया, का होइगा हमार कुल गहनवा? अरे मोरी दादा रे। ले मरियम, कुछ नाई ना। अरे मोरे मैया रे मैया, अब का होई? मोरे दादा रे दादा, जाने परत बाय बहिनी, कौनो डकैती मार ले बा हमरे घरा मा। हाय रे मोरे मैया, जवन बहिनी परसैया खरीद के लाया कुल गहनवा। अरे मोरे मैया, कुछ नाई ना, कुछ नाई ना बहिनी, का जाने का होई गवा। अरे मोरी मैया रे मैया, लुटि गयो हम तो, बर्बाद होइ गयो। अरे मोरी मैया रे मैया, अहि रे मोरी मैया, अब का होई रे मोरे रामा। अरे का भवा रे मोटकी, कैसे आए भिनौखा भिनौखा कारन करती है? अरे मोरे अम्मा, अब का होई? अरे मोरे बूढ़ा, बर्बाद होइ गयो। ए का भवा मोटकी, सोझे सोझे कुछ बताउबू कि कारन करबू? अरे मोरी बूढ़ा, का बताई तोहसे, हमारी कुली गहनवा कौनो लूटि लइगा, धरे रहे वही अलमरिया मा, कुली गहनवा लूटि लइगा कौनो। ना तौ कनवा का बलवा बाई, ना तौ पाऊ जेबिया बा। अरे मोरी बूढ़ा, कुछु नाई ना। का रे मोटकी, ई तो काव कहती है? अरे बूढ़ा, सही कहती है, कौनो डाका मारि लइगा घरा मा, हमार कौनो गहना नाई बचा बाय, कुल लूटि लइगा। अब का होई रे भगवनवा? अरे मोटकऊ, घरम के डाका मारि लइ जाए? कहाँ हमारी हियाँ चोर उधरियान है? आ घरम या त हम है या त तू है, और त केहू बाय नाई कि तहार लूटि ले, चोराइ ले। हमहू त नाई लेहे हई। का घरा खाइ ले तहार गहनवा? उ तो कहा बहिनी, ललकी दखिनाही नाई हई, हमार बिटियावा नाई बाय, नाही त ई मोटकी वाला का चोरी लगावती। अरे मोरे मैया रे मैया, अब का होई? जा बूढ़ा, हम ऐसे परेशानी में, तो हमका ये चारी बात सुनावती है। का जानी के लूटि लइगा हमार गहना कुल। अरे मोटकऊ, हम चार बात नाई सुनावती हई, सही कहती हई। घरा मा हमरे तोहरे अलावा और के बाटे? आ या तो तहार मनही भौजी आए रही ही परहूँ, काल्हि गई हैं। कहा त मोटकऊ गंगा उठाइ ली, गंगा तोहरे सामने। हम चोरी वोरी नाई के हई, जब कहा हमरे ऊपर तू सकाती हुआ। हमें तो लागत बा मनही तहार भौजाई लइके गई। अरे अम्मा, ई काव कहती है? हमरे भौजाई के ऊपर चोरी लगावती है? अरे मोटकऊ, हम चोरी नाई लगावती हई, मुला बहिनी, लालच अइसन चीज हुए, धन दौलत मनई के दिया के नीयत बिगड़ि जात है, तीन चार देर मा जानी बहिनी, ईमान डोलि जात है। केहू कहा नाई जाइ सकत, होइ सकत है मोटकी, मनही तोर भौजाई लइके गई हुए। हाँ, आखिर जब हम नाई लेहे हई, घर में कहूँ नाई ना, और घर केहू आवा जावा नाई करा, केहू हइयो ना अपने दुइ जनी के अलावा, या तो वहीं आए रही, तो और का होइ जाए गहनवा। अरे अम्मा, बतिया तो ठीक कहती है, मुला हमार भौजी, हमार भौजी ऐसा ना करी है अम्मा। अरे मोटकऊ, जब कहती है कि माया देख के मनई के नीयत बदलि जात है, जानी मोटकऊ, ईमान डोलि जात है। जाए के देखा, वनही लइ गए होइहैं, हमें पूरा पक्का विश्वास बाटे। अच्छा, रहि जा, रहि जा अम्मा, फोन कइ के अब्बे हम पूछी थी। मोटकऊ नहीं के गदहिया, मने तोहरे दिमाग में एकदम गोबराई भरा बाय। का कहती हो अम्मा? अरे मोटकऊ, फोन कइ दियाबू, अब्बे पहिलन बताइ दियाबू, तो फिर अब्बे हुसियार होइ जइहैं, लुकवाइ के धइ लइहैं, लइ गए होइहैं तो। और इसे बिना बताए डायरेक्ट जाए के घरे पहुँचा। झट्टे पट्टे जाए के उनके कमरा में हलि जाइउ। अब बक्सा बक्सा, अलमारी बक्सा, यक्सा बक्सा कुल खोलवाइ के देखिउ, चेक करिउ। अपन गहनवा तो चिन्हती न हुआ मोटकऊ? अम्मा, हाँ, चिन्ही थी। हाँ तो जा, अब्बे झट्टे पट्टे जाबू तो मिलि जाए। अबहीं काल्हिन के बात ही हुए, नहीं तो जो कहूँ अपने नैहरे न घाई दे, यहर वहर कहूँ न घाई दे, तो पाए भई मोटकऊ। बहुत भौजाई के लइके चला थी। अच्छा ठीक बाय अम्मा, ठीक बाय, हम यही लागे जात है, यही लागे जात है अम्मा, हम पैदल ही जाती है, जाती है अपने नैहरे पहुँचब भट्टे। मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, ओ मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, तुझे मैं, तुझे मैं, तुझे मैं, हो तुझे सीने से लगा लूंगी ओ सैया दीवाने, मैं तुझे सीने से लगा लूंगी ओ सैया दीवाने। ओ मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने, मुझे नौलखा मंगा दे रे ओ सैया दीवाने। बहिनी, तगड़ा माल हाथे लाग बा, तगड़ा माल। हाँ भौजी, हाँ, बहुत तगड़ा माल हाथे लाग बा, बहुत तगड़ा माल। हाँ? वाह रे भौजी वाह, नाय जानत रहे त एतनी बड़ी डकैतिनी है। ए तो बहिनी अली बाबा 40 चोरौ का पाछे छोड़ दिही। चोट्टिन का जानी कहाँ के। अरे दीदी, ई काव कहती है? काव कहती नाय है। कल्ले में चुपाई मार के हमारे कुल गहना हमरे हवाले कइ दिया, नाही त हम बेवत्ता कइ के आहे बेवत्ता। अब्बे जैसन फोन नंबर मिलाउब, झर्र से पुलिस आइ के पहुँची है, थाना बात कइ के आए है पुलिस चौकी पर। जवन हमारी लूट पाट के कुल लइके आए है गहना ना, हमरे आँखी में धूर झोंकि के। जियलै भेजवाउब सोझै जियलै तुहका, हाँ। बतावा बहिनी, इनका त हम बलायो कि चल के हमरी ताईं बढ़िया बढ़िया सामान खरीदिया हमार भौजाई। बहिनी, जानिउ, खुशी के मारे एनहु ताईं एक ठी पायल खरीद देहे रहे चांदी के। यहाँ 10,000 के पायल एनहु ताईं खरीद देहे रहे। बोला बहिनी, ये तो भौजाई नाई, चोरवा के बड़की माई निकरी, बड़की माई। अपने घरहिन में डाका मारि लिही। बढ़िया बढ़िया गहना खरीद के लाइ के धरा बहिनी अलमारी में बंद कइ के। आ एनकै नजर बहिनी का जानी कहाँ से परि गई, ये कुल लूट पाट के लइके चली आई यार। हम हुआँ छटपटाए छटपटाए हेरत आई।